वीडियो को लास्ट तक देखिएगा, बहुत मजा आएगा। जेके दाढ़ी बनवावे क हो, बार कटवावे क हो, आइ कटवाइ ले जा, नहीं 2 दिन बाद सावन लग जाई, हम कैंची अस्तूरा छुअब उअब नाहीं। देख ले भैया, जो बीचे में के रज्जा निकारी, वही पूरी गोली होइ जाई। कुल ठीक बा, खाली तू बेईमानी मत करे। ठीक हो। हे लड़िको। का? तोन्ने दाढ़ी बार बनवावे क हो, बनवाइ ला। मतलब चूतिया है का? हमने लवंडा है, बुढ़ाए ना गई, जौन दाढ़ी बार चली बनवाए ले। आज ना बनवइबा, 2 दिन बाद सावन लग जाई, फिर एक महीना हम कैंची अस्तूरा छुअब ना, फिर दाढ़ी बार तोहन लोग हम बनाइब ना। तू छुआ चाहे जिन छुआ, हमने जरूरत ना बा, हमने बड़ा बड़ा बार रखाइब, हमने हीरो बनब, ठीक ने? तो जा बना तभी हीरो। चला हो, लावा तो गोली। ए मेलू चाचा। का भैया? कहाँ जात है? पहले दाढ़ी बार बनवाए ला, 2 दिन बाद सावन लग जाई, सावन में हम दाढ़ी बार बनाइब ना। बहुत सही कहत है भैया, हम तो दढ़िया बरवा बनवइबे करब। रुका रहा, हम अपने लड़िको के लिया आई, उहू बनाए दे। तोहार लड़कवा वही गोली खेलत, ओके सारे हम कहे, "आ तोर दाढ़ी बार बनाए दे।" सरवा कहत हम बड़ा बड़ा बार रख के हीरो बनब। और ना हीरो हम बनवावत है भैया, रुका बोला के लावत है, तू भैया मोटरसाइकिलिया पकड़ा। ठीक हो, लिया के आवा जल्दी तो बनाइ दी। तुरंत लिया के आवत है सारे। 1 घंटा सारे त नचावत है, गोलियों आगे चलबे। चला थई, का चिल्लात है? का रे सारे, यहाँ तक गोली खेलत है ना, वही कहीं जात रहन, कहत रहन सावन लग जाई, बार बनवा ले, कहत है बड़ा बड़ा बार रख के हीरो बनब। हे बाबू, रखावे दे बरवा। चल सर, चल, चल, यही लागे, चला सर, हम तोहार बार छोलाई पूरा। हम ना बार कटाइब। कैसे ना कटाइबे? हम ना कटाइब। अरे तू चल बे, कैसे ना कटाइबे? हम नाऊ रोक के आए। उठ, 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 ले लाते से मार दे, उठ, चल सारे, चल। ले भैया, एकर सारे बार छोल दे। हे बाबू, बरवा छोलावा मत, कटवा दे। नहीं, हम छोलाई तोहार सराऊ। नहीं बाबू, बहुत मेहनत से हम इतना बड़ा करे बाटी। को भैया, कटावे के रुपया ले ले। चाचा, कटावे के 50 रुपया और छोले के 3 रुपया। तब छोल दे एकर सारे के। हे बाबू, तोहार गोड़ रखत ही, चाहे जैसे काम बा वैसे कटा ले, छोलवावा मत बाबू। हे भैया, अच्छा काट दे एकर सारे बरवा। ठीक, काट देती चाचा। तनी निक के काटे भैया एकर बरवा। अरे चाचा, निके काटो, तू घबरा मत। हे भैया, बढ़िया से काटे एकर बरवा। चाचा, बढ़िया काटत है, काहे चिंता करते है तू? ले चाचा, तोहरे लड़के के बार काट के कंप्लीट कर दे। अरे मर्दवा, ई कौन कंप्लीट कर दे? हमारा एकदम से चाहे चुआ काट के ओकर मुँहे बिगाड़ दे है। अरे चाचा, नया फैशन है। ई कौन फैशन है? काम करा, तू छोल दे ही लागी। एक दाँय कटवाए अभी तो छोल दे। हाँ, छोला। ठीक, हम छोल देती, हमें का? छोला हाली से। ले चाचा, तोहरे लड़का के बार काटे रहे, 50 रुपया ओकर, बार छोल दे, 3 रुपया एकर, कुल 3 रुपया दे दे। पागल है का? बरवा छोलान देखा तो हम 3 रुपया देब खाली, तोहे बार छोलाई। अरे चाचा, बरवा कटले रहे कर। काटे रहे तो ओसे का मतलब? ये समय छोला नहीं दिखात बा। हला ला, ई पकड़ा अपन। तो हमार टाइम ये जाकर खराब करे है। चले।